हाँ बहिनी बोल, का हाल समाचार बा? हाल समाचार तो सब ठीक बा भैया। ये माई का मोहानी रहन है, और धान वान लगाए भए है, हम कहन फुर्सत मिली बा जाई तिनची घूम टहरी आई, तो कहत रहन आज चली आई थी। अरे तो हमा पूछे वाली कवन बात बा बहिनी, तुअर नैहर हुए, जब तुअर मन कहे तब चली आओ। आखिर नैहर पूछ पूछ ही आवा जावा जात है, जब तुअर मन कहे तब चली आवा करते, घूम टहर जावा कर। हाँ भैया, हम कहन लाओ फोनो कइके बताई दी भैया भौजी से। अब आवत है तो एक महीना रहबे करब, फिर राखी वाखी बांध के तब भाई लागे लौटब। अरे बहिनी तै आओ, तुअर जय दिन मन कहे रहे तय दिन तय रहो। अच्छा ठीक बा भैया, फोनो हम धरत हई, आ जाई तैयार है कि आई, भौजी से बताई दी हम। अरे भौजी से बतावे कवन जरूरत बाटे, कवन वकील है, तै आओ। ठीक बा भैया, प्रणाम, धरत है फोनो। क्या यार, केका फोनवा बतलात है? अरे झिनकू के माई बिट्टी फोन किहे रही, आज अवइया बाय, अबे आए दोपहर वाले। का बाय आवतिया है? केहू के बियाह हुआ त नाई परा बाय। अरे का केहू के शादी बियाह परे तब आवे मनई? ओके नैहर आवे के जब मन कहे तब आवे। अरे कौनो काम रहे तब अउबो करे। आ ई का आवा नौनियन खान हरदम पहुँची रहत हिन लबर लबर। महीनवा भर में 10 दाईं तब आवत हिन जात हिन। यह कौनो अवाई जवाई हुए? अरे हम कहित वकै नैहर हुए, वकै जब मन कहे तब आवे मोटकऊ, तुहे कवन परेशानी बा? परेशानी हमइन का त हइये बा, का तुहे हुए? 18 दाईं बर्तन हमें माजे के परे, 72 दाईं खाना हमें बनावे के परे ढेर ढेर। अब आवत हिन त अकेले ना आवतिन, पूरी सांगर पांगर पटवर के लइके आवत हिन, अखइये के दहरा। अब उनका के दहरा एतना दलिद्दर है कि उनके सबकी जाति हमरे लड़कन का कुछ खाए के रोजी नाहीं होत। बिस्कुट खइहैं त वका छोड़ के खाई लइहैं, टाफी लइहैं वका छोड़ के खाई लइहैं, कौनो चीज सोझे खाए नाहीं पौते हमार के दहरे। आहा काई कहाँ का आया पहुँची जाके। अरे ऐसा ना कहा जात मलकिन, अउबे करिहैं कई दिन रुकिहैं, बहुत रहिहैं महीना खान रहिहैं, ओकरे बाद अपने घर ही चला जात है। अब उतने दिन ना आई देखी सकती हूँ। एक महीना तो बहुत बा, एक महीना में तो हमरे घर के दशा बिगाड़ बिगाड़ चला जात है कुल घरे। जय दिन अइहैं तय दिन खाबे करिहैं, आ जाए लगिहैं तो का दुगुना खर्चा कराए के जात है। साड़ी खरीदा, उनकी ताई साया खरीदा, ब्लाउज खरीदा, चुरिया के पहिरावा, चप्पल खरीदा, सैंडल खरीदा, उनके लड़कन का कपड़ा खरीदा, लड़कन का चप्पल खरीदा, पैसा दिया, मिठाई दिया। आज तकले जहिया आए हैं, कभो एक डिब्बा मिठाई लेके ना आए हैं। अब ठो पार्ले बिस्कुटवा ना लेके आते। आ हियाँ से जाए लगी हैं, त गरुआते जात हिन कहाँ रहता है। का पावे, का उठाई ले जाए। अच्छा बस करा मोटका, कमाए के हमें लावे के बा कि तू कमाए के लावत हू? तुम्हें बहुत परेशानी बा। चुपाई मार के जा, बर्तन वर्तन मांज लिया, तैयारी करा, और हम जाती बाजारी से कुछ खाए पिए वाला सामान ले आऊ। हाँ, हाँ, जा, उनकी ताई लउबे करबा। अब हम कह दे होई, ले आओ हमरी ताई चाट समोसा, तब ओकरी ताई तो कहते हमारे पैसा ही नहीं ना। बहिन ताई जाता है नाश्ता लावे। आवे अब की ऐसन खातिरदारी करबे न कहीं ना कि दोबारा आवे के नावे न लेंगे। ये घर में हमरे गति ब्या, दिन भर यही नदी रही। दुआर न बहारी तो दुआर न बहारी जाए, घर में न बहारी तो घर न बहारी जाए। ए जनी महारानी जी हैं, बनाए लीही, खाए लीही, अब बैठी हैं सजे, का जनी कहाँ मेला लाग बजाती हैं देखो। उनका तो जैसे कुछ जनाबे ना करत कि मोहारा दुआर बहारी ली तिनची, साफ सुथरा होई जाए। अबे चार मनई के आए जाए दुआरे, तो कहे लिया, इनके घर में जैसे कोनो मेहररुए ना रहती, दुआर मोहार गंधात बा। हे दीदी, सुनत हयू? का बाय? आई बैग वैग लइके कहाँ बहिरियानी है? अरे दीदी, हम जात हई अपने नैहरे एक महीना की ताईं। नैहरे जाती है? नैहरे चली जाबू तो गइया टहलिया के करे? हम घरे टहल देखब कि बहिरे टहल देखब? अकेले काव काव करब? अरे दीदी, धनवा त बैठुआई ले है ना, अब कवन टहली बाटे? अब जात है, एक आध महीना रहब तो फिर वही लागे आउब। हाँ, धनवा बैठाए उठा छुट्टी मिल गए, ओकर निराय उराय न जाए। अरे दीदी, बड़काऊ खरे वाली दवाई नाई डारे हैं, कहाँ खरे जामा बा जवन निरावे के परे? अच्छा, खर नाई भाबा, ई बतावा गोरुअन के चारा वारा लावे के परे कि नाई? कि वैसे उपासे रही है गोरुअन? हम खाना बनाओ कि जाओ घास ही काटे? अरे दीदी, चरी गोई बाटे, वह चरी काट के ले आवा की हो, भूसा मिला खवाए दिया की हो। ओकरे बाद हम आई जाब तो अपन जाई छोली घास वास। हाँ, हाँ, तुहे जाए के बा ना, तो तोहरे बावन बहाना आवत बा। सोचे दिया कौनो खान ये तो निकरे पाई। नहीं दीदी, अपने माई बहुत जोर महान ही, तबे हम जात हई। अच्छा, ई बतावा, ये तो तुसे कुछ सपरा तबे, अब कैसे तोहर नैहरवा में गुजारा होए? ठेकान लागे तोहर नैहरवा में? ए दीदी, काहे न ठेकान लागे? हमार भैया भौजी बहुत नीक आए हैं, हमका बहुत माना थे, जानियो। हाँ, हाँ, जानी थी, सब खूब नीक के जानी थी। अच्छा दीदी, हम जाई ना, बसा छूट जाए। आओ बेटी, चल हाली हाली ना, बसा छूट जाए तो कथू बैठ के जावा जाए। हाँ, जा घूमा नैहरे, मजा करा एक महीना। ये नैहरे। तू का परे जाए बहिनी, घर के बड़ी पतोह कब्बो न बने। हमहू छोटी होई त हमहू जाइत घूमित हरदम। लेकिन भगवान हमका का जनी कहाँ से बड़ी कई दिहिन, हमार जियरा जरत है। हे सुनत है हो, चलते हमरे नैहरवा हमका छोड़ि अउत्या। जात है एक आध महीना रहि के तब आउब राखी वाखी बांध के। नहीं मन कहे तू चला सथवा, रहा जाए तब आवा जाए एक आध महीना बाद। पागल है का? हियाँ हमार पढ़ाई चलत बा, चली हुआँ हम तोहरे नैहरे बैठी। जा तू घूम के आवा। तब अकेले हम जाई, ले चला छोड़ी नहीं आवा फिर। तुहू ना, का जनी का रोज रोज नैहरे सिधारे रहत हू। हमरा वकाज करावत हू फालतू में। ये साइती छुट्टी मिली बा टहली से, चला घूम आई, तब के वारी टहली आई जाए तो कहाँ जाइन का मिले। राखी बंधन अउते बाटे, राखिया बांध के चली आउब। अच्छा ठीक बा, चला, लेकिन हम हुआँ रुकब ना, तुरंत चला आउब छोड़ के। हाँ ठीक बा, चला, हमरे सबका पहुँचाए के तब के चला आया। अच्छा हे चमेलिया के बापा, कुछ पैसा वैसा धरे होया तो बजरिया मा से मिठाई उठाई खरीद लिहा। नैहरे चलत हई तो कुछ लइके तो जाइन का परे। मालकिन, तू जानत यह कि हम कमाइत नाय अबहीं कहूँ, एको चौनी हमरे लगे रहत नाय, तबो कहत यह मिठाई उठाई खरीद लिहू। कहाँ से खरीद लिया मिठाई? खाद पानी लावे के रहत है, ना औरो कौनो काम करे के रहत, तो भैया वतने पैसा दियत है जितना काम होइ जाए। एको फालतू पैसा ना देते कि बची जाए 10-20 रुपया, तो कहाँ से पैसा धरे रही? जब कहियो कमाई लागब तो ढेर ढेर मिठाई लेके चली नैहरे। अच्छा हे चमेली के पापा, कुछ ना तो एक पैकेट बिस्कुटवा खरीद लिया ना, अबे पहुँचा जाए कुल के धारवे दौरी है, कहिहैं बुआ आई गई, बुआ आई गई, तो काव दिया बा? हमरे भौजी जानते हैं, वो अलग से ताना मारे लगी है, कहिहैं छूछे हाथे चली आवत ही, मीठा उठा ना लेके होती कहियो। चमेली के माई, यही के मारे हम तुमसे कहत रहन, हमें रहे दिया लेके चले का। हमरे लगे 5 रुपया नाहीं ना कि हम पार्ले बिस्कुट खरीद दी, और हम काव कही। अब चला, जे जवन कहे तवन सुन ली, और काव करबू। चला फिर। छोटी ननदी कई बोलना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो छोटी ननदी कई बोलना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो जब खाई दूध भात, वनके हुवई परसन ताप। हो जब खाई दूध भात, वनके हुवई परसन ताप। जैसे खाई वनके मरद कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो जैसे खाई वनके मरद कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। छोटी ननदी कई बोलना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। झिनकू के माई, हना लिया, समोसा लाए है और रसगुल्ला, लिया ले जा धई दिया भीतरिया। अरे वाह झिनकू के बापा, हमरी ताई रसगुल्ला समोसा लेके आए हैं। अरे मोटका, हम तोहरी ताई नाई लेके आए है, अपने बहिनिया के ताई लेके आए है। हमार जीजा और दीदी आवत हैं। हना लिया, ले जा अच्छे से धरा, अब्बे आई जइहें तो नाश्ता पानी कराई दिहू। बड़ा दीदी जीजा के मोहात है, दीदी जीजा ताई रसगुल्ला लेके आए हैं, समोसा। अब्बे हम लावा कहे होई त ना लेके आउते, अब उनके सबकी ताई बिना कहे लेके चला आए। रहा उछिन्नी गाड़ू, खवाई थी हम तोहरे दीदी जीजा का रसगुल्ला समोसा। लिया, पहुँच गए वो अपने नैहरे। बूढ़ा ना देखाती है कहूँ। कौनो टहली में भिरानी होई है। माई, ए माई। केहू जैसे है गई नाई ना, तोहर माई नाई बोलती है। अरे भितरिया चला कि जान कौनो टहली में भिरानी हुए, सुनना सुनती हुए तो। माई, ए माई। अरे हमार रनिया आई गई। प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। पाए लागी अम्मा। खुश रहा दामाद जी, सुखी रहा। और बताओ बहिनी, तै ठीक है? अरे माई, हम तो ठीक है, तै आपन बताओ। तोरन में हमार जियरा लाग रहा, तबियत तबियत ठीक बा? हाँ बहिनी, तबियत तबियत हमार सही बात है, कौनो दिक्कत ही नाई ना। अरे हमार बहिनी रे, हमार नतिनिया आए बा। बहिनी चमेली। नानी नमस्ते। अरे हमार नतिनिया नमस्ते नमस्ते। कहाँ गई हो दुलहिन? तनी हियाँ आवा, देखा के आए बा। दुलहिन, अरे निकल तू बहरवा। के आए गा बा, माई चिल्लाती है बूढ़ा। अरे बूढ़ा, कहाँ के मुख्यमंत्री आए हैं? अरे मटका, मुख्यमंत्री ना आए हैं, हमार बिटिया दामाद आए हैं। लावा कुछ दाना पानी करो बुएन के सबका कि ना? जा, मीठा उठा लेके आवा, दिया पानी वानी पिया, और कुछ नाश्ता वास्ता बनावा, समोसा वमोसा छान दिया, पकौड़ा उकौड़ा, चाह बनाई दिया। भौजी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। नमस्ते भाभी। हाँ, नमस्ते, नमस्ते नंदुआई जी, नमस्ते। और हो नंदुआई जी, सब बढ़िया बा हाल समाचार तोरे घर के? तहार दीदी उदी भले हई? जा भौजी, तू तो हमेशा मजाक करत ही। इतने दूर से आवत है सब, जा तू पहिले कुछ दाना पानी लाइ दे तू, तब लागे बतलायो, हाल चाल लिहो। अरे बूढ़ा, इतना का परेशान होती है? बजरिया मा की आवत है नंदुआई, चाय समोसा काट के आवत है कि हुआँ खाए के आए हुए चाहे ना खाए के आए हुए, तू अपने दुआरिया जौन हुए लाइ देबू कि ना? जात है बूढ़ा, ले आउब। ए, फटीचर यस बन के चला आए हैं दोनों जने, का जाने कुछ लाए हैं लड़कन बच्चन ताई मिठाई सिठाई कि ना? हाँ, अपने दीदी जीजा ताई रसगुल्ला लइके आए हैं, समोसा। बे खमाई थी समोसा इनके दीदी जीजा का। चला थई रसगुल्ला और समोसा धइली अपने कमरा में, रात में खाब। ये पिसाने के लोई बनाई लिए है पाँच छह ठौरे, और वही में ऊपर से लगाए दे है चीनी। कह दिया अभी नई मिठाई है, ये खाई के पानी पी लिया जा। हाँ? रसगुल्ला खाई है, रसगुल्ला खाए लायक मुँह बा इनके सबका। हाँ ना, लिया बहिनी, लिया मिठाई खा, खा नंदोई खा, काहे हिचकिचात हा? बहुत बढ़िया मिठाई बा। अहे बहिनी, मिठाइया खाई लिया, और खाए के वही नलकवा चली जाओ, दू हच्छा चला के पनिया पी ली। बहुत सुतार चलत है, एक दाई हच्चे से चलाबू, भर लगे ढेर के पानी गिरावत है। हाँ, चिंता ना करी। अरे मोटका, तहार जांगर जरि गवा बा, दू गिलास पानी ना लाए के दे पावती है। अरे बूढ़ा, त का भाई, ई बगलिया त नलकवा बा, जाए के पी लेंगे त का होई जाए। नहीं भौजी, तू टेंशन ना लिया, हम पी लेबै। करे मोटकी, हमार बेटउआ बजरिया से जौन रसगुल्लवा समोसवा लाए रहा, हमरे बिटिया दमादवा के ताईं, ओका काहे नहीं देहे? कवन रसगुल्ला समोसा? अरे मोटका, का हम देखे ना है? हमार बेटउआ लाई सी बजरिया से, एक डिब्बा रसगुल्ला रहा, एक टोकरी समोसा रहा। अच्छा, तोहरे बिटिया दमाद का रसगुल्ला समोसा खवाई। अरे रसगुल्ला समोसा खाए लायक है वहाँ दोनों जने? हाँ, यहाँ फटीचर यस बन के। अरे भौजी, ऐसन काहे कहत हई? अबे हमरे चमेलिया के बप्पा पढ़त है, ना कमाते तो ना एक पैसा कौड़ी बा। कहियो कमाए लगी है तो हमरे सबके होई जाए। अरे देखियो, इनका जिंदगी बीत जाए पढ़ते पढ़त का पैसा कमाई है। का ना कही, है? बतावा का ना कही? नैहरे चली आए हाथ झुलावत, ना कही एक डिब्बा मिठाइया लेहे चली अपने भाई या भतीजे के जाए। देखिए, हम कहत गए हमार भौजी ताना मार दे है, आखिर में मार दी ना। अरे भौजी, हमरे सब आवत रहन, दुकानिया कुल बंदी रही, तब ना खरीदे मिठाइया, ना मिठाइया लेके तो आई नहीं कोई। अरे बस करा नंदोई, एक ठो टाफी खरीदे तहार औकतिये नहीं ना, काई कास मिठाई खरीदबा। बस करा भौजी, काहे इतनी बेइज्जती करती है? हमरे सबका ना समय सही बाटे, ना पैसा बा, तो काहे मजाक उड़ावती है? अरे तो रुपया पैसा कमाता है, मेहनत करे पड़त है, ऐसे ना रुपया पैसा होई जात। अब गजब है नंदोई, तोहरे तो किंचित शर्म ही नहीं लागत, ये ऐसे फटीचर बन के चला आवत है ससुरारी। खैर छोड़ा, जे तोहरे कौनो इज्जतिये नहीं ना तो का तू शर्माबे करबा। बस की हो मोटका, बस अब मुंह बंद कर लियो, इतना ताना ना मारा जानियो। काहे ना मारी बूढ़ा, काहे ना मारी? का करे हरदम हरदम पहुंची रहा थी तहार बिटिया। इनके घरे खाए तो आदत है ना, यही मारा आया यही पहुंची रहा थी कि चली बैठ के खाई आराम से नीक नीक। ए मोरी माई रे, बेगिया बड़ी भारी लेके आए हो, मिठाइया उठाइयो बा कि ना? लावा देखी तो। अरे दैया रे दैया, कौनी वरिया बा चैनवा? अरे मोरी माई रे माई, ये हमें तो लगता भरा बाटे लड़िकन का। का बहिनी, मिठाई उठाई नहीं लाए हो का? हम तो कई छेना वाना लेके आए हो अबू बहिनी, कहाँ बा मिठाइया? मिठाइया की बा ना देखात बा। अरे भौजी, कहा था आवत रहन तो दुकानिया बंद रही। अरे मोरी माई रे, दुकानिया बंद रही। काहे झूठ बोलत है नंदोई? ए नंदोई, ये से काहे नहीं कहते कि हम नल्ला मनई है निकम्मा, हमरे पैसा ही नहीं ना तो का लेके आई? हाँ? ओहो मोटका, जब से हमार बिटिया दमाद आए हैं, तब से तू ताने ताने मारे जाती है। ई नाय पूछती है कैसे आए, कैसे ना आए, एका कुल हाल चाल ना लेबो। आ का हाल चाल पूछी, जब दोनों जने साथ आए हैं तो भले न होई है। अरे हे भौजी, सही कहत है, रहिया हमरे सब आवत रहन तो कहन मिठाइया लाई ली, लेकिन दुकनिया बंद रही। अरे बहिनी, तू ना कहा हमका भौजी, तोहरे मुँह से भौजी नाई नीक लागत बा। अरे तो का होई गा मोटका, भौजी कह दीस तो तोहर खियाई गई तू। अरे बूढ़ा, ये से नंदी रहे कौन फायदा बा? नंदी वसी रहे कि बढ़ चढ़ के आवे, एक बिया गहरी टांगे रहे, एक बिया वाहिरी टांगे रहे, मूड़ पर लादे है, चार जने घैचत के आवे, चार लड़िका दौड़े लप्पा से, बुआ आई गई, बुआ आई गई। वसी नंदी नीक लागत ही कि एक फटीचर नंदी नीक लागत ही? हाँ बतावा, जेकरे झोरे में एक डिब्बा मिठाइया ना, वकर नंदी कहे। हे मोटका, हमार बेटवा कमाए कमाए लाए के दियत बाटे, वही से तोहरे ज्यादा बात कहीं निकलत गया। हाँ, जहिया अपने बेटवा का हरक दियब ना, वहिया तोहू पता चली जाए। अच्छा, एकरे माने तू कहा तू तबे तोहर बेटौनू हमें कमाए के दिया थे? हे बूढ़ा, काहे ना अपने दम दबा कह दिया तू, कमाए करे और कमाए का तोहरे बिटिया दिया करे। अच्छा अम्मा, अब हम चलत हई, ये सब आपन रही है। अरे रहा बेटा। बतावा, रतिया को तो रुका, बिहान जाया, कहाँ जात है? अरे हम कहे बहिनी, जब अपना आवत रही का करे एनहै लियाइ लाई हो? देखा मलकिन, बहुत बेइज्जती कइ दी तोहार भौजी। अब हम जात हई घरे, जानिउ। अब तू कर जितना दिन रहे क मन कहे रहू, नाहीं तू भागी आई। अच्छा अम्मा, अब हम चलत हई, प्रणाम। नमस्ते भाभी जी, हम जात हई अब। अरे रुकते ननंदोई, का करे भाग रहा? रुका, दुइ चार छह दिन रहा तब जाया। नहीं, जबले तोहार मेहरिया रहे तबले रहते ना। हो देखा, बोले नहीं, चला गए। का बोलिहे, बोले वाला मुँह बा। अच्छा चल बहिनी, बेगिया वेगिया घर में धई दे। कहो अम्मा, का बनाई आज संझवा के खाना वाना में? अरे अब देखत यहाँ तोहार नंदी आए बाटे, तो कुछ बनाए दावा नीक नियर। जा पूड़ी उड़ी छान लिया, पनीर वनीर बनाए दिया, खीर उर बनाए दी, और का बनउबू? अच्छा, महारानी ताई चली पनीर बनाई, पूड़ी छानी। हे माई, यही मारे हमार हियाँ आवे के नाय मन कहत है। जब आई थी तब्बे भौजी हरदम हमका ताने मारत थी। अब का करी, हमार मनसेधू भाई पढ़त लिखत बा, नाय कमात बा, की जान कहिया भगवान सोझाई जाए, हमरे सबके रुपया पैसा होई जाए। लेकिन भौजी इतना ताना मारत थी, इतना नाय इनका मारे के चाही। का करी बहिनी, हम खुदे ऐसे मटकी से बहुत परेशान है। ई केहू बात माने तब ना। अरे बहिनी, अबहीं हम जिंदा है तब काहे ते टेंशन ले है? तू जय दिन रहे मन कहे तय दिन ते रहू, रहू खा। नाही रे माई, भौजी ये तो ऐसे ऐसे बोली बोला थी कि हमारे एको दिन ना रुके के मन कहत बा। अरे बहिनी का बताई, तोहन का देखते ओकरे पानी पड़ जात मटकी के, बरी जात है एकदम बरी। लेकिन तू चिंता काहे करती है, तू बिंदास रहा, हम हई अबहीं। अच्छा चला बेगिया वेगिया लेके चला घर में। ए मम्मी, भूख लाग बा। मामी कब खाना लेके आई है? अरे हमार चमेली बहिनी भुखाई गए है। अब लावत यहाँ तोहर मामी बनाई के बहिनी, पूड़ी उड़ी लावत यहाँ छान के। हाँ, सब्जी, पूड़ी, खीर, अब कुल लइहे बनाई के। बैठी रहे यहीं, अब लेके अउती होई है। सबेरवा हुआ एक बार खाए के निकली रही ही, तब भुखानी बा माई। अच्छा रह जा बहिनी, हम गोहरावत है मटकी का, कह दी लाए के दिए जल्दी हमरे नतिनिया का खाए। पतोहिया, ए पतोहिया, आजा लाए आवा खबवा, लावा दिया खाए हन। सबेरहिन से आया है, तब ना कहीं कि लावा हम केरे बने बने के दे दी खाए पी के सोवे। ले आ जल्दी, पूड़ी सब्जी, और खीर उर कुल। खाना लिया बहिनी, कहा दतवा तो मजबूत है ये बा, ये दबाई के घांच लिया करिए रे। दूनो जनी ताई ले आए है दुई रोटी, खा लिया दबाई के। अरे पतोहिया, ई तो का लेके आए है? यह सूखा रोटी खाए हमार बिटिया बा। और का बूढ़ा, हम तारे बिटिया ताई चलब हुआ बरहा व्यंजन बनावे। अरे हना लिया, खा लिया बहिनी, खा लिया। का लखत यहाँ? नोनवा धरे है वही में नीचवा। हाँ, प्लेटवा में नोनवा बाटे, मिर्चवा बा हरियर का। खा लिया काटी काटी। लिया बिट्टी, चमेली, ये खाई लिया दबाई के। अरे मटका, कुछ तो भगवान का डरा। अपने ससुरारी में का जानी कैसे खात है, कैसे पियात है। कम से कम हियाँ तो ढंग से खवाए पियाए दिया। अरे बूढ़ा, तुहू का जब बाटे। अब्बे चली इनका हम खीर पूड़ी खवाए दी, और ना पचाई तो। अब ये जौन चीज हुआ खात ही वह तो इनके पचे। पूड़ी सब्जी ना पचे अम्मा इनके सबके। बहिनी गलत कहा थई, खा लिया बहिनी, खा लिया, का लखत है। हे भौजी, भूखिया तो बड़ी जोर लाग रही, लेकिन अब हमार भूखिया मिट गई। लिया लाई जा धई दिया हो। अरे खा लिया बहिनी, उपास है ना सोवे चाही, खा लिया दबाई के। मम्मी काले किया दाल ना बनत, ये थुक्कल रोटी खात है तब। ए चमेली बहिनी, अपने कुल घरन की ताई हम सब्जी पूड़ी खीर बनाए है, ई तो तोहरे दोनों जनी ताई खाली बनाए है। काहे तो सबके खीर पूड़ी पचबाई न करे। खा लिया बहिनी, खा लिया रोटी, खा लिया। हाँ, नून लगा लगा घांच लिया। हाँ, ले रे माई, दे दे भौजी, कह दे ले जाई, हाँ, हम खाब ना, हमरे भूख ही नहीं ना। हाँ ना मटका, ले जा भाई, ले अपन नून रोटी, हमार बिटिया ना खाए। खाए दे रे माई, लाओ खाए ली जवन बातवन, ये पेटवा चाहे जवन करावे। लिया खाए लिया बिटिया, अब पतोहन का राज आए के बा, हम हो गए मजबूर, ना ई दिन ना देखे परत। ई जवन सूखा रोटी हमरे बिटिया देहे है खाए के ना मटका, भगवान करे तू अपने नैहरे जा तो ये सूखी रोटिया ना पावा। अरे बूढ़ा, हमें नैहरे जाए कौनो जरूरत ही नहीं ना। भगवान भोलेनाथ बाबा जल चढ़ाए रहन, हमें कमासुत मनसेधू मिला बा, रुपया कमाए कमाए ला ला दिया ता, बढ़िया घर दुआर मिला बा, आराम से खात हई रहत हई। अब इतना व्यवहार बनाए है जानियो, इतना करतब किहे है तब आज आराम से है। तोहरे भी जेवर सहूर बाटे, बड़ा नीक सहूर सिखाए है कि कहूँ ठेकान लाग जाए। अच्छा बस करा मटका, बस करा, आज का दिन खराब बा तो जौन मन कहे तवन तू कहबू। कहे दे माई, जब आपन समय खराब रहत तो सुनाइन का परत है। अरे बस करा मोटका, बस करा। हम ही ऐसे रहन तुमका सिर जिली है, नहीं तोहरा बड़ा नीक सहूर रहा है। हाँ, चली आए हो बड़की हाँ के। अरे बूढ़ा का तू हमका सिर जिली अब? हाँ, हम न तोहर घर सिरजे होई तब तक पता नहीं कहाँ पहुँची हुआ थी। हाँ, काहे लायक न रहता कुल। कुल घरे। हाँ, हाँ, हम कुल घरे बहत रहे, माई तू बचाए लिहू सबका बूढ़े से। और का बूढ़ा, बचाए ना लिहन का वैसे? जब से हमार बिटिया आए बा, तब से ई मोटकी बोली मारी मारी, बोली मारी मारी, एकदम मारत बा, हमरे बिटिया पेट भर दियत बा। का ना का पिराए लाग होए। अच्छा जाए दिया भौजी, लड़ा ना माई से, हम जौन पाए ही तौन खाई लेबे। ई बतावा, वाला रे कहाँ बा, बिछौना कहाँ लगाए है हमार? खाए वाए जौने जाई, अपन बिटिया के लेके सोई जाई, बड़ी थका लागी बा, पैदल आयन है। अरे बहिनी, कौन बिछौना लगावे के जरूरत बा? हमरे पूरे घर में टाइल्स लागी बा, वही बरामदा में जाए के वाला नहीं जाए, लोटी जाए दोनों माई बिटिया। बाकी सब तो अपने अपने जगह ही बोलरबे करी है। चला ठीक बा भौजी, जा तोहरे सब खाए पी लिया, हम जात हई खाए वाए वाला जा। भले बहुत गरीब है हमरे ससुररिया वाले, लेकिन कहिया नून रोटी नाई खाए रहन, लेकिन आज हमार भौजी हमें नून रोटी खवाए दी है अपने नैहरे में। ठीक बा भौजी, जौन किहे हो तौन हमहू याद रखब। चला बहिनी, तोहर मामी कहिन बरामदा में सोवे का, चला हम सोए जावा जा। ए मम्मी, मामी के थबई थे भुइँ में लोटा थे, बिस्तर बनावल लगे केहू, खटिया वटिया नाई नाइन के थी। हे भगवान, हम का बताई अपने बिटिया के। अब कुछ कहब तो जाए के हमरे जेठनिया से बताए दे, हमार जेठनिया ताना मारे। ए नाही चमेली बिटिया, फरसी पोलरे से देह नाई पिरात, आ नींद बढ़िया आवत है। वही के मारा ई फरसी अब कहीं तहार मामी वाला रही का। हाँ अम्मा, मामी के फरसिया एकदम ठंडा ठंडा लागत गया। हाँ बहिनी, जुड़ात तो हइये बा, पंखा संखा जरूरत ही नाई ना। आ हमरे कोरा में ले ली, तू सोई जा। लिया, कौनो खान बिटिया तो हमार सोई गए। मोला इतना मच्छर काटत है कि हमरे ओंघइये नाई लागत बा। ला बा, कौनो खान सोवे के कोशिश करी। अरे माई, माई हो, भिनसार होइगा। चमेलिया, ए चमेलिया, उठ बहिनी, उठ, उठ। आही रे मोरी माई, जौनी जगह हमरे भौजी वाला दिन हमरे सबका रात भर ऊ मच्छर खाइन, ऊ मच्छर खाइन, एकदम हथवा हथवा सूज आई बा हमार। बतावा बहिनी, आज हमार दिन खराब बा त हमार भौजी हमका बिछौना तक नाई दिहिन, भुइँ में ओलारे रही रात भर। ऊ मच्छर नोचिन कि हमही जानी थी हमार कवन हाल भवा बा। भले हमार ससुररिया गरीबी बाटे, लेकिन कम से कम ओलरे ताई एक ठो खटिया त बाय, एक ठो मच्छरदानी त बाय। हमार भौजी यह नाई कहीं कि एक ठो मच्छरदानी ये दे दी, लगाए के ओलर जाए। जा भौजी, सुखी रहा तू, तोहर लड़िका बच्चा सुखी रहे, काहे हम तुमका बददुआ दी। सोच के आए रहन कि चला था एक आध महीना रहम नैहरवा में, लेकिन हमें लागत बा हमें जल्दी ये जाए के पड़े। चमेलिया, ए बहिनी, उठ रे, चल मंजन वंजन कराए दी, चल, चल दतुन दतुन तूरी नहीं दी उदी के। ए चमेली बिटिया, ये निपलन दूध भर दे है, अपने हाथे घुटुर घुटुर पी लिया। जाए हम देखी भौजी चाह वाह बनाए हुए तो पी ली। ठीक बा मम्मी, लावा दिया। अरे हमारी मैया हो, हो देखा, ये दादा रे दादा, इनका दूधवा के देहे बा निपलवा में भर के? बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी। का है भौजी? का है, ई बतावा, तू हमरे बेटवा दूधवा अपने बिटिया काहे दे दिहू गरमाई के? हैं? और तो और, हमरे बेटवा के निपलवा में दूधवा तू भर के पियावती है। अब तोहरे बिटिया कौनो बीमारी समारी हुए, हमरे बेटवा के लागी जाए त छुटी हेरिन का हो गए। अरे नाही भौजी, काहे ऐसे कहा था? हमार बिटिया स्वस्थ बाटे, कौनो बीमारी उमारी नाही ना करे। अब का बा भौजी, खाली रहा बोतलवा त हम साफ कइके धोए धाए के कल लावा भर दी पी लिए। अब आवत के भुलाए गए हैं निपलवा, नहीं हम खुदे लेके आए होई। अरे तोहरे जुरबा करे कि लेके आउबे करबो। इतना गाढ़ दूध कवन जरूरी रहा तुमका अपने बिटिया के पियावे का? पानी ना मिलाए पाए हुआ में, आधा पानी मिलाए दिए होती। इतना दूध पियावे शौक बा बिटिया का, त माई से अपने कह दिया खरीद दिए। ससुरन त कहिया आँखी देखाइन के ना पावती बाबू कौनो चीज, वही से हियाँ दलिद्दर परा रहत है। कहिया दूध देखे के ना पावती बाबू, हियाँ आए के बोतल बोतल भर के पियावती है। ऐसा ना कहा बड़की दीदी, हमरे घरे तीन चार छगड़ी है, मैं अपने बिटिया छगड़ी दूध गरमाए के पियाई थी, जौन सबसे बढ़िया हुआ था। वह छगड़ी ढेरिन के दूध हटबे करे तोहरे, और का बाटे? अल्लम गिलासे भर भर के दूध पियावा, और हमरे बेटवा के निप्पल यही लागे पानी खौलाए के, नीक के निर्मल मांज के और खूब अच्छे से धोए धाए के धरा, बुरुस लाए रगड़ रगड़। दोबारा हमरे बेटवा के निप्पल में दूध दियो ना पिए का अपने बिटिया का। कहियो ना ना कि हमार भौजी सोझे मुँहे बोले हुए, जब देखा तब ताने मारत रहा थी, अपमाने करत रहा थी। जा था आज माई से कह दिया हम चली जाब अपने घरे। माई रे, हे माई, अब भौजी के ताना हमसे सही नाई जात, आज हम चली जाब अपने घरे। अरे नाही बिट्टी, अकता ना इतना जल्दी, रहा खा, एक दो रोज ऐसे करिए तब के सही हो जाई है अपने। का अम्मा सही हो जाई है, जब देखा तब उल्टा सीधा बोला करा थी। दूध धरे रही खौलाए के, वही में से तीन चिमला आन चमेलिया भर के दे दिहन बोतल में, वही टाइम मारे सुनाई दाइन खरी खोटी। अच्छा, कहाँ है मटका? बड़ी निप्पल वाली भई है। अब उनके बताई थी। मटकी, ए मटकी, आ, आ बूढ़ा, कते थुकता है रहे हैं। का हो, पहुँचते भार में माई कान धरे दिही? ओहो मोटका, ई बतावा, जैसे तोहार बेटउवा बा, वैसे इहो तो गेदहरा हुए। आखिर एक बोतल दूधवा वही पियाए दी, त का तोहार घटी गवा? हाँ? तू हमरे नतिनी के दूध पिए के ताई बोलती रही। अरे बूढ़ा, एतना दूध पियावे के शौक बा बिटिया का, त निप्पल खरीद लिए, दूसरे के निप्पल हम काहे पियावत ही? गंधौरी गंधौरी इनका बिटिया बा छूतिहर यस, और एतना नीक हमार बेटवा, ओए हमरे बेटवा के बोतल में दूध पियई है। अरे माई, रहे दे, बतिये खतम कर, हम दूध ना पियाब अपने बिटिया के, चले दाल भात खवाई दियो, माँ बिटिया दाल भात खाए पेट भर लिया थे ना बच्ची। हाँ मम्मी, हमका दाल भात दे दो, हम नामु नामु खाए लिया। अरे बहिनी, ओकर मोटकी का आदत याटे, वो शुरुए से तोहरे सबका ना देखी मांगे बाटे, तब आज देखी मांगे। तू अपने हिसाब से रहा, वो जवन कहा वही कहा दिया, खाए पेट न रहा करा। हाँ, ओकरे बात ध्यान न दिया करा। ठीक बा माई। माई नाही त आए के अड्डा जमाए के बैठ गए हैं। एतनी बेइज्जती करत है तबो नाई जात बिया। हमार देहिन बरत बिया और कुछ ना। ए भौजी, बर्तन वर्तन हम मांज के धई दिहन, कुल फिट कई दिहन। बर्तनो मांज दे है, चौको लगाई दे है, दुआरो मोहार बहार दे है। हाँ, अब वो सब्जी उब्जी काटे के बाद। आ तू रहे दिया आज बनावे का, आज हम बनाई दिया खाना। आखिर रोज तू ही बनावत हू, अब आए है हमहू एक आध दो दिन बनाई दी, तोहरे जीवान होई जाए। चला बहिनी, कम से कम एक फायदा तब है। नहीं तो हमार तो जीव बियान रहा, ये सोचत रहन केतना जल्दी भाग जाए। अरे हाँ बहिनी, काहे नाय, आखिर बैठी रहबू तो देह मुरचा लाग जाए धीरे धीरे। टहलिया करा करबू ना तो जंग ना लागे पाए, तिनची एक्टिव रहे शरीरिया। हाँ चला फिर आज तू ही बनाई लिया। हाँ भौजी, हाँ हम खाना वाना बनाई लिया, तू खाना वाना बनाओ, टेंशन ना लियो। अच्छा हे भौजी, एक आध ठो धोती धरे हो तू पुरान दिया, तू नहाए के पहिर ली। धोतिया तो हमरे दू तीन ठी रहबे की, मुला लइके आई ना आई है, दे दे तू तो एक आध ठो पहिर ली। भतार काटो नाही त। आवत हिन त अपनी ताई लुगव ना लइके आ पावती। चली इनका अपन धोती दी तब ये नहाए पहिरे। या बहिनी, धोतिया त हमरे हइये बा, लेकिन कुल नई नई बाय। अब नई साड़ी तू पहिरबू तोहरे नीक ही ना लागे। आ जैसे मनई रहे वैसे कपड़ा रहे त जान लिया जमत है। जानती रहे पुरान साड़ी हम धरी थी ना, कुल का खरी सीधा रही थी। पुरनकी एक्का नाई ना बहिनी, नाई दई दी तब तुमका। अरे भौजी, जैसे नौकिन मा का तिनची हालू कहरे हुए एक्का, वह दई दिया। देखा बहिनी, 1000-2000 खाले हमरे एक्को साड़ी हइये नाई, जानियो? अब 1000-2000 का साड़ी पहिर के तू कैसे काम करबू, कैसे खाना बनौबू? हाँ भौजी, ई तो बतिया सही कहती है। अच्छा चला ठीक बा, रहाई दिया फिर। अब ये नहाए के फैलाई दिया बा, सेवा पहिरे रहा थोड़ी देर, तब के फिर झुरा जाए पहिर लिया। हाँ बहिनी, जा तू से जैसे बने वैसे करा। भतार काटो नाही तो। अइहे तो अपनी ताई एक बीता लत्तो लइके नाही है। आवे तो हम चली इनका कपड़ा दी तब पहिरिहे नहाए के। आई रे, हे माई। का बा बहिनी? हे माई, निरमा उरमा कहाँ धरा बा? वही चमेलिया के तीन चार ठो कपड़ा रहा जाए, छान के फैलाई दी। बहिनी, वह देखा तोहरे पछवा, वही में बा बाथरूम, वही में कपड़ा छांटे वाली मशीनियो बा, निरमा, साबुन, शैम्पू, तेल सब वही धरा बा। जा नहाए छांट लिया जा। अच्छा ठीक बा माई। अरे वाह, बहुत वीआईपी बनाए दे हैं हमार भैया, नहाए वाला, छांटे वाला, केतना नीक लागत बा हमें। हम तो मशीनिया में कपड़वा ना धोए है। लावा कपड़वा डाई, अब बटनिया टीपी, अब चलबे करे मशीन। ए, हाँ, चलाई त लाग। अरे मोरी माई रे, मशीनिया तो हम बंद कइ के आए रहन, कवन मशीनिया चालू कइ दिही? जाई देखी त। अरे हे छुनाछन, हे, हे, हुआँ का करती है? अरे भौजी, यही मशीनिया में कपड़ा डाए है छांटे का, कपड़ा छांटत है। अपने बिटिया गंधौरा गंधौरा कपड़ा डाल के मारी हमार मशीनिया गंधवाए दिहु। ई बतावा, जिंदगी में कहियो वॉशिंग मशीन देखे रही हूँ? आए है यहाँ वॉशिंग मशीन में कपड़ा छांटे। वही साबुन धरा बा, बुरुश धरा बा, हथवा से नाई घसर घसर छांट पाई हूँ। अरे भौजी, वही माई कहिन कि जा वही मशीन में धोए ली हूँ, तबे हम कहला वही में धोए ली। और कबो जिंदगी में आँखी देखे है वॉशिंग मशीन? वॉशिंग मशीन में धोए चली है। वो वॉशिंग मशीन हमारे नैहरे के हुआ जानी, अब खराब हो जाए तो तू लाग दिया बुढ़न। कल्लम कुल कपड़ा निकाल लिहु और पानी भर के ऐसे छांट के ले जा फैलावा घसर घसर। वॉशिंग मशीन में छाटी है कपड़ा। अरे भौजी, हम ना जानत रहन है तू इतना बोलबू ना, हम छांटे ना होई। हम निकाल लिया था भौजी, तू टेंशन ना लिया। हाँ निकाल लिया, यही लागे निकाल लिया। गंधुआ दियो हमार वॉशिंग मशीन, नरक मचाई दिए है जब से आए हैं। चली ना जाते, चली जा। जौने सामान हुए तौने जाके पहुंची गई है, छुई लई है। एक मारा बहिनी हरदम बोली सुनौते रही थी, लेकिन तबो ना जात बे भतार काटी की चली जाए। सोचा थी कैसे कैसे भागे, लेकिन ई भागती ना ना कि चली जाए। बतावा बहिनी, आज हमारा मनसेधू कमात हुआ, हमारे लगे रुपया हुआ तो हमार भौजी हमका ऐसा ना कहती। चला कौनो बात ही नहीं ना, बोले भगवान देखे सब। हे माई, अब भौजी के बोली हमसे सही नाय जात बिया। अब जा, अब हम अपने घरे, हमें वही ठीक बाय। अरे बहिनी, अब आए है तो राखी बंधाला, अरे रहा कौनो खान, तब जाई वही लागे। नाही माई, अब हम ना रुकब, राखी बांधे के होए तो हम चली आउब, आउब दिने भर में बांध के चली जाब भलबा। लेकिन अब रुकब नहीं। अच्छा ठीक बा बहिनी, जब ना मनबू त फिर भैया से कह दी, विदाई विदाई तोहरे व्यवस्था कर दिए, चली जा। अब तोहरी तरह साड़ी फाड़ी लिए चाहे ना लिए, लेकिन हमार नतिनिया आए बा, वक्त एक बित्ता चाहबे करी, जाए कह दी लाए आवे कपड़ा लत्ता, और अपन तैयारी कर दिए, चली जा। भैया, अरे भैया, तनी हियाँ आवा ता। का बा माई? हे भैया, जाता बजरिया से चमेलिया तो एक आध फिराक खरीद लौटा, और कुछ पैसा वैसा के जुगाड़ कर दिया। आज बहिनी जात बिया घरे, जाए कुछ लेहे जाए, जनता है ओकरे घर के स्थिति ठीक नाई ना, गाँव यहाँ कमात धमात नाई है। अरे माई, अबहीं हफ्ता भर नाई भवा बच्ची के आए, अबहीं रहत ही ना, का इतनी आफत परी बा जाए का? नहीं भैया, अब हमरे दीदी अकेले हैं और घर से बहरन कुल टहल करे के रहत है। अब हम रहब तो घरे खाना वाना बना लेबे, चली जाइए खेत वेत निराई लई है। और चमेलिया के पठाई दिया, पढ़ी वढ़ी आए, हियाँ बाटत खाली है, घूमती न बिया। अच्छा ठीक बा बहिनी, जब ना मनबी तो फिर का कहबे करी, जाई कपड़ा उपड़ा ले आई तब लगे जा। आई रे, भौजी हमसे ऐसे व्यवहार करत हिन जैसे लागत है कि हम ये घर का हुआ बाई न करी। करे मारे भाई, हमार मनसेधू पढ़त लिखत बा, हो सकत कहीं नौकरी सौकरी लाग जाए, हमरे सबके लगे पैसा हो जाए, तो भौजी के इतना ताना काहे मारे जरूरत बा? अरे बहिनी, उ सबे के जलन खट्टी बाटे, तो सबके बियाह नहीं भरा तब देखे जरती रही, अब बियाह होइगा तब देखे जरत है। हाँ, ले ले बहिनी, दू ठो साड़ी लाए है तोरी ताईं, दू कपड़ा चमेलिया के ताईं लाए है, और एक ठो चप्पल लाए है एकरी ताईं। हम देखे रखे चप्पलवा टूटी का बाबा, वैसे घिर्रावत है। अरे भैया, चप्पलवा तो यहू के नाई ना, ओइ दिना देखेन है, धागा लाई सी के पहिरे रही। अरे नहीं भैया, कौनो दिक्कत ही नहीं ना, वैसे हम पहिरबे करी थी, जा तो कहियो ले लेबो ही। अरे बहिनी, तोरे भाईवा के नजरिया तनी कमजोर नाई ना, हमहू देखेन तोर चप्पलवा, हम तोरी ताईं चप्पल अप्पल सब लाए ही बहिनी, ले लाई जा, धई ले अपन, और जौन कपड़ा उपड़ा तोर धरे के होए धई ले, तब फिर वही लागे तैयार होइ जा, चल बस अब बैठा आई। अरे भैया, गवैया कमाते धमाते है ये ना बहिनी, खर्चा पानी कैसे चले? वही मारा कहे रहन 4-5 हजार निकाल लाया, धई दिया बहिनी खतवा पे। लाए है माई, लाए है, 5000 निकाल के लाए है। ले माई, दे दे बहिनी का। 500-500 का 10 नोट बा, कुल मिला के 5000 बा, धई लिए, कुछ खर्चा पानी चले, ओकरे बाद राखी बांधे अइहैं तो फिर दे दिए भाई, अपन कैसे कैसे काम चलावे। ए हमारी मैया हो, ये उछिन्नी गाड़ू तो हमार घर ही लुटाई गई है। अरे हे, हे झिनकू के बप्पा हे, तनी हरिया आवा त। का बा मटकी? ई बतावा, ई का बा ले आया है झोरवा भरी के? का खरीदे है? अरे कुछु ना है, बच्ची जात भी अपने घरे ना, तो वही ताईं दू ठो साड़ी लाए है, और चमेलिया के ताईं दू कपड़ा बाट, ये चप्पल सप्पल बाय, ये कुल अपन ला ही गरम बाईस, दे दी लेहे जाए। आई पैसा के थुकता दिया था? अरे मालकिन जानते हो जीजा भाई पढ़त है, कमात है ये ना है, तो कुछ पैसा दे दिया अपन जीजी खर्चा पानी चलाई है। अरे पगलान है या, पाँच साड़ी हमसे लेहे है तोहार दीदी, पाँच साड़ी देहे है अब की नई नई। और चमेली ताईं तीन जोड़ी कपड़ा खरीदे है तब ने आए रहा फेरी वाला, और 5000 रुपया हमहू से लेहे है। बतावा ले, 5000 हमसे ली, 5000 तुहू से लिए जाती है। बतावा ले, 5000 हमहू से लिए रही और तू 5000 दिए जाता है। अरे एकदम से कुल लुटाई देवैया है का? धरे रहा रखिया कहिए तब दे दी है, एक लगा ही जरूरी बा। हाँ मालकिन सही कहती है, जब 5000 तू देहे है तो का करे 5000 दिए करी, रहे दिया बाद में दे दिया। और सड़िया वड़िया हना ले जाए का बक्सा में डाल दिया, तू देहे है ये है ले जाए तो हम लोग का पहिरे, ये रखिया का ऊपर करिए अपन ये का दे दिया जाए। हाँ वही तो कहा थे, चला हम ले चली बक्सा में भर के धरी, आई रही बड़की साड़ी और पैसा लिए वाली। ई का रे भैया, कुल कपड़वा जवन लइके आए रहे तै समनवा, पैसवा कुल काहे अपने मेहरिया के दे देहे? अरे माई, ते परेशान ना हो, हमार मेहररुआ पागल थोड़ा बा। 5000 पहिले से बच्ची के देहे बा, 5000 रुपया देहे बा, पाँच ठो साड़ी देहे बा, चाहे पूछ ले बहिनी से। अरे बहिनी, देहे बा मोटकी? नाई माई, 5 रुपया तक नाई देहे हैं भौजी। एक दिन हम पुरान साड़ी पहिरे के ताई मांगत रहन, तवन देबे नाई की, तो हमका नई साड़ी देहे, वो पाँच ठो। देहे हई हो, देहे हई, झूठ बोलती है। जौन हम देहे हई, उहव धई लिए, और जौन तुला है, उहव धई लिए। यही हमारा अपने माई से झूठ बोलती है। सही कहती है मालकिन, बहुत लालची बा हमार बहिनी। हाँ बहिनी, ये तैका ना जानत रहन कि तै इतनी लालची हुआ भी। पाए हो पाँच साड़ी धरे हो ले जाए के, तो ले जाओ का पहिरा। अब 5000 पैसा पाए हो जा खर्चा की हो, फिर पाए जाबू। ठीक बा भैया, जब भौजी के कहे तू मान गया कि हमका देहे हई साड़ी कपड़ा पैसा, तो जान लिया देहे हैं। चला थई भैया, सुखी रहा सब जने। चला बहिनी चमेली, जब आपन समय नाई सही रहत, त नैहरे वाले नाई के पूछत। चला, गई कम से कम जान छूट। ये बहिनी, चला थई अपने बड़की अम्मा से कुछ बताई बताई ना। ठीक बा मम्मी, दिहू अपने मामी खिया नीक नीक खाती रहन और नीक नीक पहिरती रहन। ई ना बताई कि न रोटी मिलती रही। ठीक बा मम्मी, लिया ले तोहर बड़की माई आइन गई। ला गोड़ वोड़ धई लिया जा। खुश रहा छोटका, बड़ी जल्दी लौटी आयो। तू तो कहत रहू रखिया बाद लौट। अरे दीदी, तू इनका मोहाई गए रहन। तब के हम सोचन कि अकेले काव काव करबू, घरे करबू, बहरे करबू। तब हम चली आएन दीदी। अरे बहिनी, हम तो कहत रहन तूसे ना कि जाती है नैहरे तोहार ठेकान ना लागे। देखा हमार बतिया सही निकरी, दसो दिन ना बीता भाग के चली आए। अरे नाही दीदी, अस बात ही नाही ना, हमार भैया भौजी बहुत मानत है हमका। अरे बहिनी, जेतना मानत ही ओतना हम सब जानी थी, जानी, ज्यादा हमका पढ़ावा ना। बड़की अम्मा हो, हमार मामी हमरा सबका भुईं मोला लती रही। का जानी भुईं मोला बितल नाई ना। ओही रे हमारी मैया। और जानत हो मामी, एक दिन दूध पी ले रहन है, हमार का खूब का बोलत रही, का नहीं हमरे बदाम दूध काहे अपने बिटिया पियाए हो? गरियावत रही मम्मी का। अच्छा, तो यह इज्जत हुआ था तोहरे नैहरवा में तोहार? अरे नाही दीदी, एका कहाई देबू, तू काई काऊ के दहरक बाती माना थी। हमरे भौजी वौजी हमका बहुत मोहाथिन। हाँ, हाँ, केतना मोहाथिन सब हम जान गए। देखा दीदी, जाना चाहे ना जाना, जानियो, जब हमार समय ना सही बा, तो जान लिया हमें केहू ना पूछत तरबा। तब का एतना हाँ का थी, हमरे नैहरवा हे, हमरे नैहरवा हो। जाना थिन कि हमसे छुपाई लेंगे, हम कुछ जानी ना पाऊ। अरे हम कुल जानी थी तोहरे नैहरवा में तोहर केतनी इज्जत बे। अरे चमेलिया, आज तो बड़ी लेट होइगा, तोर बप्पा ना आए। बगिया वगिया में का होइए मम्मी, आम हिलावे। अरे भाग, आम वाम चुराए गवा, आप का आम हिलावे जइहे बगिया में? अरे हो, आवत ना है हमारी जा। अरे हाँ मम्मी, पापा कहाँ? पापा आइ गए, पापा आइ गए। अरे चमेली के माई, तू कब आयु? तू तो कहत रही एक महीना बाद लौटब, राखी वाखी बांध के। अरे हमार हुआ जियरे ना लागत रहा, इहे सोचत रहन कि अब दीदी काव काव अकेले करिहे, खेते जइहे कि खाना बनइहे, ओहिम तोहार पढ़ाई बड़ी दिक्कत होती रही हुए, वही मार हम चली आए। चलो भले आइ गए, हमें जान लिया भगवान डबल खुशी दे दी। डबल खुशी? कौन कौन खुशी पाए है? अरे पहली खुशी तो इहे हुए कि तू चली आई आज घरे, और दूसरकी खुशी ई हुए कि हमार नौकरी लाग गए, अब हमहू बड़ मनई बन जा। अरे, थोड़ा चमेली बप्पा। आईएएस बन गए चमेली के माई, आईएएस। हाय रे हमारी मैया। सही कहा था चमेली बप्पा। हाँ मालकिन, सही कहा था। अब तोहरे घरे चार पहिया गाड़ी आए, तोहरा घर बंगला बनी जाए। हाँ, अब तुहे मेहनत मजूरी करे जाए कहूँ जरूरत ही नाहीं ना। अरे मोरी मैया रे, हमार देवरवा तो फुरे नौकरी पाई गा। ए भैया, कहाँ चला गा रहा है? कब से तुमका खाए ताई हेरत? करे छोटकी, कब से हम खाना परस के लखा थाई ताई का, अब आवे खाए, अब आवे खाए, और तू ये खड़ी है, चल तू नहीं खा, आज पूरी सब्जी बनाए है, चला खा जा सब जने। देखा हमरे भौजी के, हमार मेहरारू चली गई रही, हमका खाना नाहीं दिए थी, जाए के हम अपने काकी खिया खात रहन आज। कहाँ मेहरी तोहार चली गई बा, हम तुहे बनाए खवाए ना पाऊ। अब आज देखा केतना प्यार देखावती। चला कौनो बात नहीं ना, भौजाई हुए, जवन किहिन तवन ठीक है की। चला हो देवर जी, काहे खड़ा है? अरे बहिनी, हमार देवर आईएएस बन गए, हमार देवरनिया तब रानी बनी जाए, रानी। अरे राम हो, अब अपने देवरनिया से टूट के ना रहब, एका अपने मिलाए के रखब, जवने हमहू को कुछ लाभ मिले। हे चमेली बप्पा, इतनी बढ़िया खुशखबरी सुनाए हैं, लाव अपने माई के लगा फोनवा कइके बताई दी, हमार माई सुने तो बहुत खुश होए। हाँ, हाँ, बताई दिया, बतौबू काहे ना? बूढ़ा बताई दिया, अपने भौजी बताई दिया। अब सुना, 5 किलो लड्डू मंगाए है, अपने टोला पड़ोस में सबका बांटी दिया। अच्छा ठीक बा, हम बांटी दिया, पहले माई के लगा फोनवा लगा के बताई दी। हेलो, हाँ माई, नमस्ते। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। कहा था ना माई, तोरे दामाद जी का नौकरी लाग गए, तोहार दामाद जी आईएएस बन गए। हाँ, अरे बहिनी, तू तो बहुत नीक खुशखबरी सुनायु। ये जान लिया हमार मन एकदम आज खुश होइगा। अरे का वा हो बूढ़ा, केथुक ताई मार फूल के घुघरी होई गए। अरे माई भौजी हुए का? हाँ, वो नहीं हुए। तनी देखा बनवा ता। हाँ, बोला। भौजी नमस्ते। हाँ, हाँ, और सब ठीक बा? हाँ भौजी, हमरे सब बढ़िया है। ई कहा था ना, एक ठो खुशखबरी बा, सुनाई दी? कवन खुशखबरी? हे भौजी, तोहार नंदोई आईएएस बन गए। अरे हमारी माई हो, का कही बहिनी? आईएएस? नंदोई आईएएस बन गए? हाँ भौजी, हाँ, पूरे बन गए। अच्छा भौजी, ठीक बाटे, अब फोन धरत है, अब बाद में करब फोन तोहरे लगे। जाई लड्डू वड्डू बांटी दी टोला में अपने। अरे बहिनी जा, खुशी के बात या, जा बांटा लड्डू वड्डू। काहे न बांटबू? का धरे है लड्डू ये? वह धरे है बसरवा में, लइ जा बांटा। अरे हे, झिनकुआ के बप्पा, सुनत है हो? अरे जल्दी हियाँ आवा जल्दी। का बा मटका, का बा? अरे सुनत है, नंदुआई आईएएस बन गए। हाँ, हमहू सुनेन तो, जीजा आईएएस बन गए। अच्छी बात बा, बन गए, कम से कम हमरे दीदी के घर के सब दुख तो दूर होइ जाए, गरीबी तो मिटी जाए। ए उछिन्नी गाड़ू, उनके सबका दुख दूर हुए चाहे ना हुए, पहले चला आपन दुख दूर करी। का मतलब मटका? अरे चला तिनची नंदुआई खिया चल के सिफारिश उफारिश करा जाए, और ना हुआ तो बिट्टी का नंदुआई के लियाई लावा जाए, 10-12 दिन महीना खर्च सेवा पाती अपने सब करा जाए, ताकि कहूँ गार हौसान परे त अपने सबके सुने। हाँ मोटकी, सही कहे। अच्छा चल, चली यही लागे। अरे नंदोई जी, नौकरी पाई गया तो हमका भुलाई गया, अकेले अकेले लड्डू ये खाई लेवैया है। अरे भाभी, नमस्ते। हाँ नंदोई, नमस्ते नमस्ते। ए नंदोई जी, हम तोहरी ताई ताजा छेनक मिठाई लेके आए हैं, लिया मुंह मीठा कर। अरे बिट्टी, बहरिया काहे खड़ी है? आवा तू खा। अरे नहीं भौजी, हम खा लिए बादी में, तू खा। ए बहिनी, हम तो कहत हई ना, चमेली बिटिया के का करे हियाँ पढ़ाउबू लिखाउबू, पठाई दिया हमरे साथे, जाए हुआँ बढ़िया इंग्लिश मीडियम में लिखवाई दिया, वही हमरे बेटा के साथे पढ़िए। नहीं भौजी, हम अपने बिटिया के नाम लिखाई दे, हमार बिटिया पढ़त है, तू चिंता ना कर। अरे बहिनी, ऐसे काहे कहती है? अच्छा हे नंदोई, चलते ना हमरे घरा रहा 10-12 दिन, कम से कम तोहरे सबके रहे से हमार घरा तो पाखा होई जाए। चला तिनची हमहू सेवा का मौका दिया। अरे भौजी, अब हमें कहाँ टाइम बाटे, कल से हमार ज्वाइनिंग बा, हम खुदे दिन भर दौरा करबे। हे बिट्टी, चल तू ना, तू ही 4-6 महीना रह के आवा। नाही भौजी, हमरे घरे वैसे इतना काम बाटे, हमें टाइम ही नहीं न जाए का। अच्छा भौजी, मुसीबत के समय में तो ना पूछी हूँ, आज हमारा दिन लौट आवा तो आए हो हमरे सबका पूछे। हाँ?